कहो चमेली, एक बात बताओ हम्मे, इतना दिन से तोहरे साथे हम लाग हन, बचपन से तोहरे साथे हम घूमित है, जवन कहू तवन किहन, जहाँ से कहू तहाँ से किहन। आय बताओ हम्मे है, हम्मे चाहे तू 12 बजे रात के याद कियो तो हम हाजिर भयन है। तुहैं खत्ती कौने कौने पेड़े पे चढ़ि के जवन नाई कहो आम इमली कुल तूर तूर लायन, दुनियन भुट्टा चोराए के लइके आयन, काकड़ तूर के लइके आयन। आय बताओ, यह तू हमें बताओ, बचपन के हमार मोहब्बत तू छोड़ के ओकरे साथे बियाहे खत्ती हाँ कह दियो। आय हम रही कि मर जाई, तू का चाहत ही बताओ चमेली? आय हमरे में काव कमी बा आखिर, जवन तू हमरे लात मार देउ पिछाड़ी पर, हैं? उ करिया करिया परिया जस बा ससुरा, हमका देखे ना, मूड़े में यक्कह बार नाई बा, तोरे यही कन्हवे बराबर होई। काव खूबी वमहन तू देखियो चमेली, हमार तब जीव रोवत है राम दे, काव बताई, मना कहत है माहुर खाई ले। यस है गिरधारी कि तोहरे नेकी में कौनो कसर नाई है, तू बहुत नीक बाटे, हमहू तो कहित है। लेकिन सब सुन के एक घप्पू सरकारी नौकरी में बाय, चपरासी है बैंक में। हमरे बप्पा यह कुल कह के हमार मुँह बंद कराए दीन गिरधारी। तुमसे केतिक दाई कहन कि तू और कुछ न कह पाओ, ठीक है, लेकिन कम से कम 12वां में पास हो जाओ। और तू आज तक 10वां नाई पास कर पायो, का बताई गिरधारी, यही से तो हमार जीव बहुत दुखी रहत। हम मजबूरी में कहन है गिरधारी। अब जवन हमसे नाई हुआ तौने खत्ती हम का कर डारी, हाँ? हम नाई समझे में आवत पढ़ाई लिखाई, तो कुछ हमरे कम बाय, हाँ? हमरे हिस्सा में 20 बीघा खेत है, चार जोड़ी बैल हैं, दुई ठो भैंस है, तीन ठो गाय है, दुई पड़िया आज बेच दे तो 1 लाख के बाटी, हाँ? 100 पेड़ कम से कम हम बैठाए हैं, हमरे काव कमी है, ई बताओ? जतना वो ससुर उमिरिया भरे में कमाई है, उतना हम आजु ही कमाए बैठा हन। हमें न छोड़ के तू जाओ। ना, ना गिरधारी, अभी ना हो पाई, जानो। यस है जीव पर पाथर धइ के हम हाँ कह दिहन है, तब अब हम अपने जबानी से पीछे नाई हटब। हमरे अम्मा बप्पा का हमें देखे क है, जानो कि नाई। अब गाँव में रह के यह मेर बवाल हम चाहित नाई कि हमार नाव गंधाए चारों लंग। अब यस है कौनो मेर संतोख करो तू, अब आई तुमसे मिला करब गिरधारी, काहे खातिर तू इतना परेशान है, जीव छोट न करो तू। नहीं, नहीं, तू रह दियो, आई मिले खातिर तू जाओ, तू हमें धोखा दियो है, ई हम मानब न कब्बो, हमार जीव न मानी कहियो एका खातिर, तू धोखेबाज हो, जाओ तू। अब तू चाहे जौन कहो, जाए तो हमें परबे करी। हमरे दो तीन ठो भाई हैं, हम ई नाई चाहित कि तुहें मारे पीटे, बिना मतलब के गाँव में ई लाठी उठे हमें खातिर, यही नाते हमें जाए परी, चाहे जौन तू मानो। हमार तो दुई लम से घाटा है। तोहरे बारे में सोची तब गाँव में हियाँ तमाशा खड़ा हुए, अब जब ना सोची तब तू तमाशा खड़ा करो। यस है कि हमें तू अब भूल जाओ, यही में भलाई है, सबके भलाई है, गाँव भरे के, जानो।